बेटौना का आज ये मारे चूत के। केहू पियलिस त नाहीं होगा सारी का। ये देखी नहीं तो कहूँ झगड़ा लड़ाई करे हुए। झगरुआ! ओ झगरुआ! मादर चोदी कहाँ बैठे हैं? हमारे पतोहिया बेटौना पिए है। चला। आओ बप्पा, आओ। आओ भैया। चार दिन के बाटे जिंदगानिया, कैला पंचोराम के भजनिया। चार दिन के बाटे जिंदगानिया, कैला पंचोराम के भजनिया। राम के भजनिया, पंचोराम के भजनिया। राम के भजनिया, पंचोराम के भजनिया। राम के भजनिया हो, राम के भजनिया। का रे हैजा काटे, तोहका लकड़ी फारक कह रहे हैं, तो आके गटई फारता तू। काव करी, सबही बैठा ले, सबही बैठा ले, बैठ गए, काव करी? जल्दी चलो घरे, नहीं अबकी तुहार गड़ियो फार दियो। ई गड़िया पहलन से फाटिया है, तू काव फार दे? लाओ पहले सी दी, लाओ, लाओ पहले सी दी, लाओ, लाओ सी दी, लाओ। बहुत तरीका बात करो, जब मेहरारू कायदा मेहरारू नहीं रहो, मेहरिया अब ज्यादा होता है। भौजाई, अब सही में ज्यादा होता है। भौजी, अब बहुत ज्यादा होता है। तुम एक कलाकार की पत्नी हो, तुम्हें सब कलाकारी शोभा नहीं देती। जी कलाकार, आप सही कह रहे हैं। और नहीं तो क्या, तुम अपने पति की बेइज्जती उनके दोस्तों के सामने करा रही हो, क्या ये अच्छी बात है? नहीं, नहीं, ये बहुत बेकार बात है। वही तो, इन्हें समझाओ, इन्हें समझाओ कि अपने पति की हमेशा इज्जत की जाती है। मुला काव करी, मेहरारू से दुनिया हारी है, वही हमहू हारा, वही दुनिया में तो हमहू है। नहीं, नहीं, बात तो सही है, ये दुनिया में तो साथे हमहू तो ही। राजा हो तुहैं कैसे मनाई, दुल्हा हो तुहैं कैसे मनाई। राजा हो तुहैं कैसे मनाई, दुल्हा हो तुहैं कैसे मनाई। राजा हो तुहैं कैसे मनाई। राजा जी, अब घरा चलबा? चलब तौ रानी, लेकिन एक शर्त बाय। ऊ कौन शर्त राजा? शर्त ई है रानी कि मैं पैदल नहीं जाएगा। तब कैसे जाबा राजा? कोरा में। कोरा में? हाँ, कोरा में। उठो राजा जी, चलो हम कोरा में लेके चलती हूँ तुम्हें, चलो। देखा मेहरारू मन से दुख झगड़ा कैसे शांत होत है। देखा। महारानी, रथ महल की तरफ विराजमान करो। ठीक है, चलिए। माई रे, अरे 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 माई हो, अरे माई रे। राजा जी। हाँ रानी। अबहिल महाराज बन के अपन हुकुम चलाया, अब हमारो हुकुम सुन लिया। अवश्य महारानी, आप भी अपना हुकुम चलाइए। राजा जी। हाँ? जरा पीछे घूम जाइए। अवश्य रानी। हैजा कटऊ नहीं के, तोहे पठे रहन लकड़ी चीरे, हैजा कटऊ तो है। लकड़ी चीरे पठे रहन, तोहे लकड़ी चीरे का? लकड़ी चीरे पठे रहन, हैजा कटऊ, हैं? ए, लकड़ी चीरे पठे रहन। घरे नून तेल नहीं, घरे लकड़ी चीरे पठे रहन तुका। घरे नून है, तेल है, हैजा कटऊ। मगर कीर्तन भाव भजन गावे है, हैजा कटऊ नहीं। हैजा घर तेल ना आसू, हैजा काटे। घर मा नून तेल नहीं ना, नहीं ना। का रे हैजा काटे, उठ। तो का हैजा धरे, उठ। तैका कहन लकड़ी फारे का, लकड़ी फारे के तैका कहन, तो गइस गटई फारे, गटई फारे का, तो का हैजा धरे। आओ बचाओ, मार डाल, मार डाल, बप्पा बचाओ, बप्पा ने मार डाले। लकड़ी कहन, तो का हैजा। आओ बप्पा, कहाँ आओ, मार डाले। नाश हो जाए। आओ बप्पा, आओ। तो हमरे झगरुआ बेटौना का आज ये मारे चूत के। केहू पियलिस त नाहीं का सारी। जाई देखी नहीं तो कहूँ झगड़ा लड़ाई करे हुए। झगरुआ! ओ झगरुआ! जल्दी देखी कहूँ लफड़ा हो गया। झगरुआ! ओ झगरुआ! बप्पा, ओ बप्पा! आवाजिया तो इधर ही से आवत है। बप्पा, कहाँ? अब आवाजिया तो यही वरिया से आती है। कौनो दारू पी के मारिस तो नहीं, दारू पी भाई साहब। मादरचोद कहाँ बैठे हैं? हमारे पतोहिया बेटौना पियलतिया है। हाँ, बप्पा, बचाओ। आओ, हैजा कटऊ, आओ, आओ, बुढ़ौनू। आओ तो बप्पा, आओ, हमें ना मारो, आओ। भैया। ये बुढ़ौनू। मैं बप्पा रहा दिया। ये बुढ़ौनू, चोटा लेके आवा है। बुढ़ौनू, चोटा लेके आवा है। चोटा लेके आवा है। चोटा। बप्पा, बप्पा, तू नीचे जाओ। हैजा, तो नाश हो हैजा कटऊ। चाहे ऊपर आओ हैजा कटऊ, चाहे नीचे जाओ। मैं दोनों जगह मारा। दो निकारी। हैजा, हैजा कटऊ। उठ बे, हैजा कटऊ। उठ, हैजा कटऊ, हैजा कटऊ, सुन। सुन, हैजा कटऊ, सुन। ए बुढ़ौना, सुन। जाए हैजा काटे, सुन। जाए दूर लकड़ी बीन के लाओ, तो खाना आज बने, जा। जा, लकड़ी बीन के लेके आओ। जा, लकड़ी बीन के लेके आओ। जा, लकड़ी बीन के लेके आओ। जा, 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 जा। कहाँ है हैजा कटऊ दुनो जने? लकड़ी बीने, जब दुनो लकड़ी बीन के लइहैं, तो उनका दुनो खाना दियब, नहीं तो खाना दियब ना। और हम चलते ही खाना खाए के आराम से सूत जाबे। दीदी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते, नमस्ते। आओ, आओ, आओ। आओ। रुको, जो खटिया ले आई। आओ, बैठो, आओ। कहाँ गए? केहू घर में लौकता ही ना है ना। वो धान सिंचाई होती है ना? हाँ। गए धान सींचे। धान सींचे। हाँ, दुइ जने धान सींचे गए हैं। अब सींच के उते हुई है। ज्यादा धानवा सींचे का? अरे पूरा खेतवे सींचे के रहा धनवा। अबे साले। धनवा होए नुकसान होए। बहुत देर होइ गया है नहीं। जवन बगियवा में कह रही हूँ लकड़िया ला, जा बीन लाओ, लकड़िया मिली उली नहीं। अरे तो धान सींचे के रहो, लकड़िया किस बात करता है? लकड़ी? तू तो धान सींचे के रहो। अब तुमसे का बताई? जीजा, तू लकड़ी बीने गए रहो, हैं? अरे या मोरे सरऊ रे। जीजा, पहले सीधा सीधा बैठ के बताओ तू यार। तू काहे रो, तू तो धान सींचे गए रहो, काहे तू रोवता हो? हमका बाप पूत कहे खूब मारी। तू मारे हो? मारी नहीं। अरे हमका हमरे बप्पा का खूबे मारिन। हमें ये का कहा था दीदी? अरे भैया, ये झूठ बोला था ये। हमरे बाबू के मारिन, हमका मारिन। कहीं लकड़ी लाओ तो खाए के देबे, नाहीं तो ना देबे। हम बाप पूत आ गए रे। अरे यार, रौना ना रो, सीधा सीधा बताओ तो, काहे नहीं यार? आओ बताई। सीधा सीधा बताओ यार जीजा, का रोवत हो? सरऊ तुम्हें बतावत है। हमका मारिन, हमरे बप्पा को मारिन। हू हू ना करे यार जीजा, का हुआ यार? सीधा सीधा बताओ तो, काहे नहीं? हमार सारे तो हो। अबे साले। तो बताओ सीधा सीधा, का भा, का दिक्कत यह है? अरे या मोरे सरऊ। फिर यार, तू सीधा सीधा बताओ तो, काहे नहीं? अरे या मोरे सरऊ। अरे सही से बोलबो। तोहार दीदी हमहू का मारिन, हमरे बापो का मारिन रे सरऊ। यार, सीधा सीधे से बताओ। दादा, तू बताओ यार। हाँ, का भाई? मारी नहीं। काहे के मारी नहीं? कहीं जाओ लकड़ी, ये हमरे बेटौना को मारी, ना हो को मारी। अबे साले। काहे का मारिन बाबू? हम जब आए ने तो ये बाजा रे बेटवा, जब हम आओ आइन छोड़ा, हम आओ पियल बहन हुई माँ। पियल बहन? तो। नहीं भैया, भैया झूठ बोलता है, बुढ़ौना झूठ बोलता है। झूठ बोलता हो? ना ये यार, जानता बेटवा? नहीं बाबू। हमका बुढ़ापी भी है मारे, चाहे मारे न मार कमर टूट गए। हाँ। हाँ, चाहे मेरे बेटौना से पूछ लियो। हाँ जीजा, तू मारी। का बताई? अरे या मोरे सरऊ, अरे या मोरे सरऊ। अरे सही से बतउबो यार। हुर्र हुर्र का करे हो यार? बाबू, तुहिन बताओ, बताओ बाबू। तू बताओ बाबू, का भवा? वही तो ना बताई है बाबू, अब तुहिन बताओ। बताओ, लकड़ी बीन के रहे तो भी खाना के। अपना खाए के पौड़ी रहे इनका दिया पे, हम दुइ जने के हुआँ, हुआँ बैठा रहे ने। अबे साले। अपना खा के झूठ बोलता हो। ये बुढ़वा झूठ बोलता है भैया, दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ झूठ तो ना बोलता हो तू? झूठ नहीं बोलते भैया। अपना खा इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं। तो खाना मिले? हाँ। ये दोनों है जा रहे हो लकड़ी बीने का? हाँ, हम दुइ जने गए रहने बापू। का हो जीजा? का बताई भैया, हमार बाप पूत के नरक है, हम बाप पूत अघाई गएन। तोहार बहिन एक ठो का बा, बाप पूत के लाठी डंडा खाए सुख से नहीं देत, लात घूंसा मार के हमार बाप पूत नरक के बा भैया, हम का बताई? यार। हम भाई का बताई, हम अकताई गए हन भैया, हमें जान लियो से अच्छा है, जहर खाइ ली, मर जाई बापू, ठीक है, मुला हमें बहुत नरक है भैया, का बताई। नहीं भैया, ये हैजा काटा दोनों झूठा है, ये बुढ़ौना हैजा काटा झूठा है, यहाँ हैजा काटा झूठ बोलता है। अरे का बाबू, सही आई? झूठ बोलता है। इनका ले जाओ भैया, नहीं तो हम सब ये घर में ना। अब चल बेटवा। या है नाटक करत। अरे रुको यार, हम समझावत है, रुको। अरे यार, मेरे सर, भैया। रुको यार। काहे परेशान हो तू, हाँ? अब हम दुखी होई। अरे रुको यार। बाबू यार, समझाओ, हम समझावत है, ठीक है? काहे झगड़ा में मजा ना है यार, हम समझावत है, रुको, ठीक है? बाबू टेंशन ना लियो, हम समझावत है, ठीक है? इनका लइके जाओ ना तो हम बापू के घर में अब चल। अरे रुकबो, हम समझावत है बाबू, रुको यार। चलो, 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 आपन बोरिया बिस्तरा बांधो, चलो। चलो, चलो, हैजा काटा झूठा हुआ है। चलो, जाए पे लाग रही हो, होइगा, आराम से चलो। नहीं यार, चलो, धान को मुख के पास बीघा लागा। अरे, हैजा काटा दोनों झूठा, बुढ़ौना झूठा, हैजा काटा, वो झूठा हुआ है। रोवत रहे, झूठ थोड़ो बोलत रहे हुए। चलो, धान काटो चुपचाप। चलो, काटा भैया, और का करबे? अरे बप्पा, उतरवा चली गई रे। मादरचोद, और पेलाबे हो का? हम तो बप्पा सोचते रहे चली जाए। चला चली, अरे मुर्गा मछली खावा जाए नहीं के। बप्पा पैसवे नहीं ना। हमारे पैसे निकरी है ना, सब निकलवाई थी। आओ बप्पा, बैठो, फिर ले चली।